का करी भइया, 3 दिन से हमार मोटकी गायब बाय, कान कहाँ बाय, कहूँ पता नाई चलत बाय। पूरा गाँव गिराँव, टोला, नात बात कुल हेर डारेन। मोबाइलियो स्विच ऑफ आवत है, सरवा कौनो किडनैप उडनैप तो नाई कइ लिहिस है। यक्को दिन भइया हमसे बिना झगड़ा करे उ रहि नाई पावत रही। कान कहाँ चली गई ही, कुछ ओकर खोज खबर नाई लागत है, पतौ नाई चलत है। सुख्यो गए रहिन हेरे। कलुआ 3 दिन से गायब बा, कलुओ नाई मिला है, नाई उहे कुछ बतावत, के जाने ओका कुछ खबर ओबर हुअत भइया, कुछ समझ में नाई आवत है। तोहरे लोग कुछ जानत हो भइया तो बताइ दियो। मोटकी बिना हम कैसे रही बताओ? 3 दिन होइ गए हम खाना नाई खाए बाटी अपने मोटकी के हेरे के चक्कर में। कम से कम उ भले डांटत बोलत रही, लेकिन हमार ख्याल तो करत रही। अब आइ जाई ना तो हम कब्बो ओसे झगड़ा नाई करब, भले उ हमें मारी गरियाई कुछु करी हम सहि लियब, लेकिन हम ओसे जुदा होइके रहि नाई पाइब। यतना हम अपने मोटकी से प्यार करत रहेन। सझवा खाली समोसवे कत्ती तो भय रहा कि समोसवा नाई लायो। साला हमरो मतिया मरी रही, समोसा दुइ ठू ले आए होइत तो काहे ई बात भय होत, हमार मोटकी काहे रिसियाए गए होत दादा। कान कहाँ चली गई, पतौ नाई चलत बाय। हम का करी अब, कुछ समझ में नाई आवत है हमरे। केहू दुनिया में नइखे तोहरे सिवा हो, तोहरे सिवा प्यार में नइखी मोटकी हम बेवफा हो, हम बेवफा। चाहे बतिया तू माना चाहे मत माना हो, हो मत माना हो, प्यार में नइखी गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। कि जब से तोहरा से अखिया मिलवले हई, दिल के धड़कन में तोहके बसवले हई। दुखवा केहू से आपन ना बतवले हई, लोर केतना बिरह में बहवले हई। बिन गलतिया समैया बहा दिहले हो, हो बहा दिहले हो, प्यार में नइखी गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। केहू दुनिया में नइखे तोहरे सिवा हो, तोहरे सिवा प्यार में नइखी गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। चाहे बतिया तू माना चाहे मति माना हो, चाहे बतिया तू माना चाहे मति माना हो, प्यार में नइखी गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। अरे जी न पाइब अगर साथ छूट जाई हो, तोहसे नहिया के बंधन जे टूट जाई हो। मन के नगरी से सब सुख लुट जाई हो, साथ पाइब ना किस्मत त फूट जाई हो। जान तू जान ला बस तोहरे में बा, जान तू जान ला जान तोहरे में बा, प्यार में नइखी गोरी हम बेवफा हो, हम बेवफा। का हो बनवारी भइया, भौजी मिली कि नाई मिली? अरे यार, पता नाई कहाँ चली गई। हम्मे तो लागत है कौनो किडनैप उडनैप तो नाई कइ लिहे बाय। साला पता ही नाई चलत बाय कहाँ चली गई ही हमार मोटकी। हम कैसे जीबे, हम तो मरि जाब लागत है। भइया, हम सुनेन है कलुआ आइ गए घरा, के जाने वका पता हुए। और कहो तो जाई हम कलुआ के बोलाए लाई। अरे भइया, बहुत बढ़िया काम करबो जो जाइके ओका बोला के लइके आओ, ओसे हम पूछी दादा मोटकी हमार कहाँ बाय, कहूँ देखिस, ओका पक्का पता होई। बस तू यहीं बैठो 2 मिनट, हम बोला के लइके अउते बाटी ओका। बनवारी भैया, देखो कलुओ आइ गा, पूछो एसे। का बात है बड़के बप्पा, काहे एकदम उदास बैठा हो? कोनो बात होइ गा है का? अरे भैया कल्लू, काव कही, तू बिना माई क होइ गयो। तोहार बड़की अम्मा कान कहाँ चली गई रिसिया के, 3 दिन होइ गए वन्हे हेरित हई, और तहूँ गायब रहे। अरे तो कुछ पता हुए तोका तो बताओ भैया, हम नाई तो जियब नाई, मरि जाबे दादा, हमार मोटकी कान कहाँ चली गई है। हम कहाँ गायब रहेन बड़के बप्पा? हम तो बगिया में खेलत रहेन, आयन घरा खाना खाएन, मम्मी हमें खाना दी, बस हम सूत गएन। ओकरे बाद सुबियर भए चला गएन बकरी चरावे। अब बकरी चरा के आएन तो तुमसे 3 दिन मिली नाई पाएन, तो तू का सोचो कि हम कहूँ जानित हई बड़की अम्मा के? बड़के बप्पा, सुखे कसम खाए कहित बाटी, तोहार कसम खाए कहित बाटी, हम जानित नाई बड़की अम्मा कहाँ हईं। लागत है हमार मोटकी चली गए, लागत है भैया, अब हम कैसे जीबे, कैसे जियब? कल्लू, कौनो उपाय लगाओ, कहूँ हेरो हो, खोजो भैया, नाई तो मोटकी बिना हम कैसे रहबे? कहो बड़के बप्पा, हम सुनेन है तू 3 दिन से खाना नाई खाए हो, मम्मी बतावत रही। हाँ भैया, 3 दिन होइ गए नाई खाएन, एक्को अन्न मुँह के तरे नाई जात बा। मोटकी क अपने देख लेब तो हम पनियो पी लेबे तो हमरे देहिया क लाग जाई, लेकिन मोटकी हमार रिसिया काहे चली गए? दुई ठो समोसे क तो बात रहा दादा, समोसवो हम आग लागे ले आए होइत तो ठीक रहा होत। हमार मोटकी हमसे रिसिया के जात तो नाई। अच्छा बड़के बप्पा, तू टेंशन ना लियो, चलो पहिले खाना वाना खाओ और आज से खोजाई चालू होत है बड़की अम्मा के, कहूँ न कहूँ तो मिलबे करिहैं। हम्मे तो डर लागत बा भैया, कहूँ नदी नारा न लइ लिहे हुए। चुप रहो सुखे काका, शुभ शुभ बोलो मर्दवा, तुहूँ उल्टा सीधा बोलत हो। बड़के बप्पा वैसे परेशान बाटे और तू और मारत हो, वन्हे गम दियत बाटे, कहूँ हार्ट अटैक होइ जाए वनके तो नाई ठीक है। भैया, बड़के बप्पा तो सही में परेशान है यार। बड़की अम्मा तो हमसे झूठ बोले रही कि हमें मारत है, गरियावत है। और ओकरे बाद में गई ही नैहरे बैठी, वन्हे तो पता ही नाई बा ई हाल होत बा बड़के बप्पा के। हम तो कही साला मजाक मजाक में झगड़ा करिन है इनके लोग रिसिया और रोज जाते रही, यार बाहर चली जात रही रिसिया कोहाई के। तो हम कही के जाने अब 1 घंटा आधा घंटा में चली आवे, ये तो बिना बताए चली गई नैहरे। बड़की अम्मा की समाचार देवे के परी, बप्पा बहुत परेशान बाटे बड़की अम्मा। पहिले इन्हें खाना वाना खियाई, लई चल के, ओकरे बाद तब दुई चार गाँव और हेर हेर के तब जाए बताई देना है। अच्छा चलो बड़के बप्पा, चलो पहिले खाना खाओ, चलो। नाही भैया कल्लू, हमार मोटकी मिल जाई तबे हम खाना खाबे, नाई हम मरि जाब ओही संघरी, लेकिन भले, लेकिन हम खाना नाई खाब। हमार मोटकी जौधिक नाई आई तौधिक हम खाना नाई खाबे। कहो बनवारी भैया, जब भौजी घरा रहत रही तब तो झगड़ा लड़ाई करत रहो, अब आ रिसिया के चली गई तब तो तुहें खुश होए के चाही कि अब तो तोहार रास्ता साफ होइ गए बाय, अब तो तू जाए के पुरबहो से मिल सकत हो, तब काहे तू परेशान हो? चुप रहो सारे नहीं कह, यहाँ हमार जान जात बाय, तुहें सरऊ मजाक सूझा बाय। अरे आपन तो अपने हुअत ही, भले मारत गरियावत ही, कुछु कहत ही, आपन तो अपने हुअत ही। तू सरऊ जखम पे नमक छिड़के आ हो हमरे, हेरवाए खोजवाए नाई पावत हो, अउ आ हो हम्मा नसीहत दियवे। जाओ सुखे काका, तुहू यही बिचवा में एक एक बात घुरेस दियत हो। हाँ, नाई तो वैसे परेशान बाटे वै। का मेरे कलुआ, बड़े जने नाई चली है खानवा खाए का? मम्मी कहत है बड़की अम्मा जौधिक नाई मिल रही है तौधिक नाई खाबे। अब बड़े जने परेशान ना हो, बड़की जीजी आई गई है, कहूँ गए हुई है तो आई गई है। अब चलो तू आपन दिया ही ना झुरवाओ जाने हो, नाई तो बड़की जीजी आई गई है मान लियो कहूँ से, तो यह कही है कि बताओ ललका दखिनाहा रही तो हमरे मनसेधू क ख्याले नाई राख पाई। आ हमरहिन के उल्टे कोसिहैं। चलो खाई लो दुई कवर, और ओकरे बाद में तब जाओ हियरे उहरे। हाँ बड़े जने चलो, दाल चावल रोटी सब्जी बनाए ही, चलो खाई लियो, और ओकरे बाद में तब हियरे उहरे जाओ। बड़की जिज्जी पता नाई कान कहाँ चली गई, वन्हे तो यतना नाई उ बाय कि कैसे हुइहैं घरा झिनकू बप्पा, कैसे नाई हुइहैं। अब बड़े जने यहाँ देखो रोए रोए के बुरा हाल बनाए लिहे हैं, 3 दिन से बेचारो कुछ खाए नाई बाटे, एकदम हालत पतला होई गा बा देखत हो। अँखिया अँखिया जैसे उल्ट जात बा, इतना दुबराई गा है का बताई, जैसे बड़की जिज्जी रही, खानवे नाई दियत रही बेचारू, 3 दिन खाना नाई खाइन, हमें तो लागत है चौथे दिन इन्हें उठा के न लई जाए के पड़े। नाई, नाई दखिनहा, ललका तोहरे लोग जाओ, खाओ पियो, जौधिक हमार मोटकी आए नाई जाई, हम खाना खाए नाई सकित, खाना हम नाई खाए सकित, पानी नाई पी सकित हम। हमार मोटकी हमरे लगे आई जाई, ओकरे बाद हम कुछ खाब पियब, उहै बनाई तबै हम खाब। काहे कत्ती रिसियाइ चली के, खाली दुइ ठो समोसवे के तो बात रहा। अगर उ कहि दियत, रोज हमसे झगड़ा लड़ाई कइके कुल चीज लइ लियत रही, वहू दिन झगड़ा लड़ाई तनिक भर टुन्न फुन्न बात ही भय, बातिक बाता होइ गए, वकरे कत्ती उ रिसियाइ चली गए। दादा रे दादा, अब हम कैसे जीबै? भैया, मामला बहुत गंभीर है। लागत है पोल खोले के पड़ी, नाहीं बड़के बप्पा कहूँ टपक गइन तो इहो नाहीं ठीक बा। बड़की अम्मा तो हाथ मलते रहि गई हैं। और 3 दिन होइ गए भैया, कुछ खाइन पीन नाहीं है। बड़की अम्मा के फोन कइके बतावे के पड़ी। और बात तो इनके लोग के तो ठीक है बा, लेकिन नुकसान हमार बा। काहे से कि बड़के बप्पा अगर कुछ होइ गए तो 10, 20, 50 जौन हमें मिलत रहा, उहो नाहीं मिली। और बड़की अम्मा गई नैहरे बैठी ही, वहू से हमार खर्चा पानी बंद होइ जाई। तब कुल मिलाए घाटा हमरे बाय। अब भैया हमें लागत है बड़की अम्मा के बात बतावे के पड़ी। तब बड़े जने फोनवा नाहीं लगाए रहो बड़की जिज्जी के लगा? फोनवा लगाओ, के जाने फोनवा उठावे। अरे दखिनहा, 3 दिन से फोन तो लगाइत बाटी, फोनवा स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत बाय, फोनवा नाहीं लागत बाय। हम्मे लागत है इतना रिसियाई गई कि फोनवा स्विच ऑफ कइ दिहे बाय। जाओ हमार बड़की जिज्जी, तू यस कटकरिया बाटियो दादा, तोहे यतना नाई दर्द बा, बड़े जने तोहसे यतना प्यार मोहब्बत करत रहिन, हैं? केकरे घरे भैया बाबू नाई झगड़ा होत बाय, हैं? हमरे तो कही इनके लोग लड़त झगड़त बाटे, प्यार मोहब्बत में ऐसे चलत बाय, कहियो झगड़ा कहियो प्यार मोहब्बत, ऐसे हम कही दादा इनके लोग के ई कहाँ हमरे जानत रहन, बाप रे बाप, कि एक दिन ऐसन गंभीर आई जाई, मैटर होइ जाई कि बड़की जिज्जी रिसिया चली जइहैं दादा, घरे दुआर छोड़ दिहैं, एकदम त्याग दिहैं। हैं? ई मेर के बड़की जिज्जी नाई करे के रहा, और बड़े जन के हालत देखत ही एकदम लुढ़के लुढ़के वाले पाई गए बाटे दादा। 3 दिन होइ गए, कुछ खाइन पीन नाई, वैसे दहिया मन के कुछ है नाई, और ओकरे बाद में वन्हे तो कौनो टेंशने नाई है, अपना तो खाई लेत ही, वन्हे तो कुछ जैसे अन्न पानी दियते नाई रही। कहो सुखे भैया, तू ही काहे नाई हेरते ओरते कहूँ हो? अरे ललका भौजी और दखिनहा भौजी, कम नाई हियरेन हैं, आठ गांव हियरियाएन हैं, नात बात कुल हियरियाएन हैं। खाली बनवारी भैया के ससुरारी नाई गए बाटी खाली, बस अब उहै भर बाकी रहि गए बाय। और बनवारी भैया वहूँ से नाता बहुत बढ़िया नाई राखे बाटे, जानियो कि वहूँ चला जाई। और वह जो चला जाबे तो बनवारी भैया हमहूँ दूनो जने पहिले कूटि जाबे। बूढ़स तब की गए रहिन ससुररिया में, लड़ झगड़ के आए रहिन, ये वहूँ से नाता तो नाई शुद्ध राखे बाटे, लेकिन अब जाए के परबे करी। यह वो एक ठू बचा बाय, वहीं भर चला चलो, देखि आओ, नाई तो भैया और कोनो उपाय पुलिस दरोगा के लगे चलो, किडनैप उडनैप करे के या गायब होए का कहूँ कंप्लेन उम्प्लेन कराओ। बस खाली वह ससुरार तोहार बचा है, वह एक ठू देख लियो, ओकरे बाद में तब चलो थाना पुलिस के मदद लिया जाए और काव किया जाए। हाँ सुखे, तू सही कहत हो। चलब बुढ़िया मारी गरियाई और का करी, लेकिन चलब भैया पता कई के आई। अरे साला, भांडा कुल फूट जाई। हम्मे जाए दो, पहिले बड़की अम्मा के लगे फोन करे दियो। हेलो, हेलो, बड़की अम्मा। हाँ कल्लू, बताओ का हाल चाल बा? समाचार ठीक बा? हाल चाल कुल तो बड़की अम्मा ठीक बा, लेकिन बड़के बप्पा के रोए रोए के बुरा हाल भय बा। 3 दिन होइ गए खाना नाई खाए हैं। और मम्मी और ललका काकी आए रही, कहे सुखो काका आए रही, कहे चलो खाई लो, चलो खाई लो, लेकिन कहत है जौधिक हमार मटकी नाई मिल जाई तौधिक हम खाना नाई खाब, नाई हम मर जाबे, लेकिन हम खाना नाई खाब। और भले हमें लड़ाई झगड़ा होत रहा, मारत रही, गरियावत रही, बर्तन माजवावत रही, कपड़ा धोवावत रही, वो हमें मंजूर है, लेकिन हमार मटकी हमसे जुदा होइ जाई तो हम जी नाई पाई। सही रे कलुआ, ऐसे कहत रहिन, झूठ ना बोले। नाई तो 100-200 रुपया पाई गए हो तो बात बनाए कहत हो। नाई, नाई बड़की अम्मा, अरे हम गएन है, अखिया अखिया कुल फूला बा, एकदम रोए रोए के बुरा हाल बनाए डारे हैं आपन। और बिहान सुखे काका और बड़के बप्पा जइहें ससुरारी, कहत रहिन जाए देखब वहीं भर बचा है, नाई तो फिर पुलिस थाना के लगे चलब, लापता में नाव रिपोर्ट कराई कि हमार मलकिन गायब होइ गई ही। और ओकरे बाद में पहिले कहत रहिन जाबे ससुरारी पता कइके आई तब जाबे थाना पे। सही कहत है कलुआ तैं, हमरे झिनकुआ बप्पा यतना हमें मोहात है रे, त झूठ तो नाई बोलत है। नाई बड़की अम्मा, हम झूठ काहे बोलब? का हमें मिल जाई झूठ बोले? लेकिन हम तो कहत रहन बड़की अम्मा, अब चली आओ, बहुत पछतावा होत बा वन्हा सही में। अरे उ मगरमच्छ के आंसू हुए, पछतावा वछतावा कुछ नाहीं होत बा, जाने? रोज हमें मारत गरियावत रहीन। ना झूठ बोलो बड़की अम्मा, बड़के बप्पा तो कहत है समोसा कत्ती दू ठो झगड़ा भय रहा, बाता कहानी भय रहा, और समोसवा ले आए है तो नाई बात भय हुआ। हाँ, हाँ, समोसवे कत्ती भय रहा तो काहे नाई लेके आइन समोसा? अरे तो तू हमसे कहि दिए होतू, हम समोसा ले आए होइत। साला इतना बखेड़ा करे कौन जरूरी रहा? बेचारे रोए रोए के बड़के बप्पा के हालत खराब भय बाय। बिहान जइहैं ससुरारी अपने, तू संभाल लियो भाई, हम कुछ जानी तो नहीं नाई। ठीक बा, ठीक बा। तब बनवारी भइया, चलो दुई कवर खाई लियो और चलो भौजी के नैहरे चला जाई बिहान, देखा जाई, के जाने वहाँ हुए नाई त फिर थाना पुलिस चला जाई भाई, का करा जाई। ठीक बा हो सुखे, चलो अच्छा, का बनाए ही ललका? हे बड़े जने, दाल चावल रोटी सब्जी बनाए ही, चलो खाई लो। चलो अच्छा, एक रोटी खाई ली। तो भैया सुनील कुमार जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो कल्लू भैया, बहुत अच्छा वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गुड़िया तिवारी जी ने कमेंट किया है, "आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है, सुपर से ऊपर रहता है गोंडा से।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गुड़िया तिवारी जी, बहुत बहुत धन्यवाद। अनिल पांडे जी ने कमेंट किया अयोध्या से, "सुखे भैया बहुत ही मस्त वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "बड़की दीदी ऐसा ना करो, बनवारी भैया बहुत परेशान है, लौट आओ जल्दी से।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, "नाइस कॉमेडी, बहुत अच्छा कल्लू को बनवारी भाई, बड़की जिज्जी का बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत अच्छा लगता है आप लोगों का वीडियो और मैं सऊदी में हूँ, मैं सऊदी से कमेंट कर रहा हूँ।" बहुत बहुत धन्यवाद आपको भैया तारिक रजा जी, बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, "बड़की जिज्जी घर छोड़ के चली गई हैं, मैं कमेंट में रुकने के लिए बोला था लेकिन मानी नहीं, चली गई हैं। Super video." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, "Nice video, very funny video। जिज्जी आप कहाँ हैं, नहीं मिल रही हैं, बहुत परेशान हैं ललका जिज्जी और दखिनाहा जिज्जी, बनवारी भैया, कल्लू भैया बहुत परेशान हैं, लौट के आ जाइए। Nice video, very funny video।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अब्दुल मन्नान जी ने कमेंट किया है, "आप लोगों का वीडियो बहुत अच्छा लगता है, वेरी गुड वीडियो कल्लू बाबू।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी के तरफ से कमेंट आया है, लिखती हैं, "बहुत अच्छा लगता है आप सबका वीडियो, लेकिन आप मुझे भूल गई हैं। मैं वरदा खान फ्रॉम बेंगलोर और मैं भैया नहीं भाभी हूँ।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, आपने बता दिया, नहीं तो हम लोग भी कंफ्यूज थे। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं संत कबीर नगर से, लिखते हैं, "Very nice video, very funny video, Banwari काका, सुखे जी और कल्लू जी, ललका जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। जंगल दिसहार से बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है और ज्ञानवती शुक्ला जी ने खबोर प्रतापगढ़ से, "बनवारी भैया मोटकी दीदी को जल्दी ढूंढो, नहीं तो जेल जाओगे।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई से, "बड़की जिज्जी और कल्लू भैया बहुत सुंदर वीडियो, वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।